बिटिया, अब आज के बाद से ना पढ़ाई बंद। अरे पापा। स्कूल ना जाए के बाटे तोहई। क्यों पापा? मैंने बोल दिया ना, तो अब स्कूल नहीं जाना है। तुमको सिलाई सिखा दूंगा, 10वीं तक पढ़ना है, घर पे प्राइवेट पढ़वा दूंगा, लेकिन अब स्कूल जाने की जरूरत नहीं है। पर पापा, क्यों? अरे बेटा, तुमको नहीं पता है अभी। ओ? का हो? दुनिया जौन बा गदेलन के पढ़ावे लिखावे बिना भेजत है अच्छे अच्छे स्कूल पे, कितना हमार गदेला आगे जाए, और तू काहे के बिट्टी के बिगड़त है कि स्कूल ना जाए के बा? अरे महाराज, कुछ पता होता बा आपके? न्यूज व्यूज देखत है? का भा? यूजीसी सुना है, यूजीसी कानून? यूजीसी, ओसे का भा? सुना कि ना, पहले वो बताओ। हाँ, हाँ, सुना है। कितना विरोध प्रदर्शन, कितना वो होता है। हाँ, हाँ। तो हम सभे बहुत बड़ा अपराधी है, समझे? का बात करते हैं? हाँ। कैसे हो? कसाब के सजा भा है तो पहले ओकर जांच भा है। हाँ। पहले ओकर ऊपर उ है दुनिया भर के, ओकरे बाद तब जाए के ओकर फांसी के सजा भा है। हाँ, बराबर। अब हम सबके पहले सजा होए, बाद में जांच होए। हाँ? हाँ, काहे से हम सब सवर्ण है, सबसे बड़ा अपराध हमार से वही बा। और बिटिया, समझियो, तुहू ठाकुर बाभन के घर में जन्म लई के सबसे बड़ा अपराध के बाटू। स्कूल में जाबू, अगर कौनो छोटी जात के अगर गलती से भी तोसी मान लो तोहार जानो पहचान केहू रहे, अगर तोहरे ऊपर आरोप लगाए गए कि कौशकी मुझको जो है ऐसा बोली है, तो तुमको उठा के जेल में डाल दिया जाएगा और पूछा भी नहीं जाएगा किसी से कि कौशकी ने बोला है कि नहीं। समझ गयो बिटिया? यही नाते स्कूल जाए के जरूरत नहीं है। जाना महाराज। तब एकर कोनो रास्ता बा? रास्ता का हो? खुले निकरत जे सड़क पे, बाहर निकरा, प्रदर्शन करा, खिलाफ पोस्ट डाला, सब जने ना कुछ करता, आवाज तो उठाई सकत जाई थे। अब न लड़ा जाए अपने हक के लिए तो समानता का अधिकार हमहू के समझ में आवत, समानता का अधिकार होए के चाही। लेकिन ई जौन गलत है ना कि अगर हम आप ही ना है, अगर केहू गलत ना बोले है तो ओकर जांच होए के चाही ना। बराबर। उठा के हमें जेल में डाल दिया जाए, बाद में जांच होए, हमार मान प्रतिष्ठा जौन जाए ओका के लौटाए? बात तो सही है। बराबर है। भैया, अरे, हमरे अवधी भाषा के देखे वाले सबसे हाथ जोड़ के निवेदन बा। निवेदन बा कि हम सब जौन वीडियो बनाई, एमे केहू के भावना के या कौनो जात पात के या कौनो पॉलिटिकल मुद्दा हमार सब के नाई है। नाई बा। हमरे सब एक हक के नाते हम सब सवर्ण जाति से ही, यही नाते हमरो सबका आवाज उठाउब जरूरी रहा। जरूरी बा। हम सब केहू खिलाफ ना है, कौनो कानून खिलाफ। कानून होए, अच्छा रहा, बीजेपी करत रही, हम सब समर्थन करत रहे, लेकिन अगर गलत करे तो हम सबे ओकर आवाज उठाओ। आवाज उठाई। वही बीजेपी के खिलाफ, मतलब बीजेपी के खिलाफ, मोदी के खिलाफ क्यों ना है, लेकिन कानून खिलाफ, कानून गलत बा, कानून बदल दे, तो हम सबके कौनो तकलीफ ना आई है। ना आई है। हम सब सवर्ण है, तो कौनो अपराध ना के है। बराबर। भगवान जैसे सबके पैदा के, वैसे हमहू सबके आज धरती जन्म देन, हम सब सवर्ण घर जन्म ले, हम सब गर्व बाटे ओकरे गर्व लिए। बा भैया। हम सब कौनो अपराध ना हम सब के बाटी। ना है। ना केहू के हम सब अपमानित करबै, ओका हम सब अपन अस्मिता जानी थे, केकरे साथे कैसे रहे के बा, हम सब केहू के अपमान ना करी। भाई, जो गलती करे उसके लिए जांच करो। बिल्कुल, बिना जांच के कोई किसी को सजा नहीं होनी चाहिए। बराबर। सरकार के भैया सब आवाज उठावा, जौने सरकार की चीज समझ में आवे। और सुप्रीम कोर्ट के हम सब बहुत बहुत धन्यवाद देते हैं। धन्यवाद देते ही, बहुत बहुत बधाई कि मतलब सुप्रीम कोर्ट आज जाए के पे रोक लगाई दिए बाटे। अब सरकार के समझ में आवे के चाहिए, जहिया सरकार ए पे सही फैसला ले और जनता के साथे न्याय करे, सबके न्याय साथे करे। जय हिंद, जय भारत। जय भारत, जय अवधी, जय श्री राम। जय।